पतली कमरिया मोरी। हाय, हाय, हाय। तिरछी नजरिया मोरी। हाय, हाय, हाय। कुचुर कुचुर आँख करे बाल भइल झौआ, बलम हो ले अवता तेल गमकौआ, बलम हो ले अवता तेल। अरे तोहरे फुहरपन से सोर पूरा गौआ, छछुनरो का करबू तेल गमकौआ। का होत रे? हाँ? नहीं, कुछ नहीं, वीडियो बना। बिटिहनी बनबे? नहीं। हाँ? हाँ। बिटिहनी बनबे? नहीं। सलवार सूट लाई दी कि जींस पैंट लाई दी? हाँ। हाँ? नहीं, नहीं। नहीं? नहीं। लागत तो है बिटिहनी बनबे। नहीं। ई देख, पूरा गौवा खड़ा है कि नहीं? हाँ? का भाई? ये पूरा गौवा खड़ा है? हाँ? हाँ। देखत है? नहीं। देखत है? देखत है ना? नहीं। हमारी इज्जत पानी मिलाए देते? नहीं। मिलाए दिहिस। ऐसन थप्पड़ मारब कि 12 महीना तक चक्कर आई। हैं? घर के काम काज नहीं किया जात है? नहीं। हाँ, हाँ। चल, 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 घर के काम कर, झाड़ू बहाड़ू लगा, हम जाइथे आलू बैठावे। आधा घंटा के अंदर पानी पहुँचे के चाही। ठीक। ठीक है? ठीक है। हाँ, जल्दी से। अभी रील पील ना देखी बनत। ठीक है। हाँ, रील दोबारा देखी ना। पनिया पहुँच जाए के चाही। जाई दादा, कमवा मो कर ली, मनई जिए हमें ना दी। का रे छोटू, जौन भैंसिया आज देखा गए हैं, बढ़िया जबरदस्त मुर्रा ही कि नाहीं? का हो सढ़ुआइन, का हाल है? जीजा, पाँव लागी। अरे, अरे, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हमरो गोड़वा धरो। नहीं, नहीं, छोड़। आओ, चलो बैठो। अरे लाओ खटिया। अंदरवा चलो, अरे अंदर। खटिया में बैठो, ये क्या नहीं कहा वहाँ अंदर अंदर जाई। अच्छा जीजा, बैठो तो हम पानी वानी अरे रुको, बैठो, पियास तो बहुत तेज लाग रहा, लेकिन तुम्हें देख के पियसिया पूरा मिट गए हमार। बैठो, बात बात नहीं कीन जाए तो बाद में पानी वानी पिया करा जाई। जीजा, अरे तो कैसे आयो? अरे गोड़े से ना, और किससे आए? अरे हम उ नाई पूछी थे जीजा, कमवा का है? भैया, भैया, यह हुए सढ़ुआइन, बड़ी सुग्घर है। हाँ बे, यह वो सुग्घर तो है ये ही। अरे जीजा, वो हरियन का खुसुर पुसुर करे हो? हम पूछेन का करे आए हो यहाँ? अरे सढ़ुआइन, ये बगलिया वाले गाँव में आए रहन भैंस खरीदे, तो सोचन चली मिल आई, 5 मिनट का रास्ता है ना, कहूँ तू जान पउतू कि जीजा आए रहे हमसे मिले ना आए, तो रोज बुरा भला कहतू हमें तू। तू मरतू हमार जीव खाए लेतू। जीजा, तब का करे भैंस खरीदे आए हो? अरे सढ़ुआइन, अब का बताई तुहें, तुहें तो पता है कि दीदी तहार पेट से रही। अब सेवरी हो जात, दूध सब खरीदे के परत, हैं? हाँ। तीन आते लेहे चली भैंसिया, सोचन। अच्छा। हाँ, तो वही के आए हैं लाने। और हम तो कही थे कि तुहूँ चली चलतू, दीदी तहार अकेले बहुत परेशान हुई, जनते हुए मेरा अवस्था है उनके। वैसे दीदी तो तहार बहुत सुग्घर ही, लेकिन तू ना उनसे बहुत ज्यादा सुग्घर हो। सही? हाँ, तू हमें उनसे ज्यादा नीक लागत हो। ए भैया, ए, तुम्हारे दोनों जने बतवात रहो तो हम खूब मजा लेत रहे। हाँ, ठीक है, ले, ले, मजा ले। ए जीजा, तब चली, कपड़ा उपड़ा रख ली हम। हाँ, तब तो मजा आ गई। चलो जल्दी जाओ, पैक करो। कहाँ चली? अरे साढ़ू भैया, नमस्कार। बैठो, बैठो, कहाँ भागी हो? नमस्कार, नमस्कार। बैठो, बैठो, यहाँ साढ़ू आया है बाहर, तो तू कहाँ भागी जाती हो? हाँ, कहाँ चली? कहाँ चली, बतइबो? अरे वो कुछ ना है, दीदी हियाँ अपने जात रही। अच्छा। हाँ, तो कहन कि कपड़ा उपड़ा पैक कर लो। दीदी हियाँ तैयार ही जाए। हाँ। और साढ़ू भाई? और बढ़िया, अपने बताओ, कहाँ रहे हो? ई बताओ यार। तोहर मेहररुआ नाहीं नीक ही? काहे नाहीं नीक ही? बहुत नीक ही मेहररुआ हमार। बहुत नीक ही? बहुत। तब काहे हर चौथिया दौड़त चला आवत हो? अरे बगलिया आए रहिन थोड़ा काम से, तो कहेन चली साढ़ू से मिल आई, तब देखेन तू गए रहो खेते, तो बैठा रहेन। हाँ। कितना बहाना आवत है तोहरी। बहाना नाहीं साढ़ू, एकदम कसम से, कसम भगवान सही कही थे। सही कहा। मजाक नहीं करी थे, हाँ। तो इन्हें लइ जात हो? अब दीदी किनका जानते हो हालत। हाँ। हाँ, तो कहेन चले इन्हों तनिक। तब हमार का होई? तब यह कहत रहन कि लइ जाई थे सढ़ुआइन के हियाँ। तो लइ जाबो पक्का? हाँ। तो निहायत बेशरम आदमी हो यार। काहे? शर्म वरम तो आवत नाहीं हुई। शर्म? ये का हो? कि हमरे वाली क हर महीनों में लइके जात हो, अपने वाली क भेज दिया करो कहियो। अरे हमरे वाली क हालत जनते हो। का हालत जानत हो? अब तुम्हें का बताई, कुल जान जान के अनजान बना हो। कुछ हालत वालत ना जानत हो, हे। तू चली जाबो? हाँ। तैयार हो? तो ठीक है, जाओ और का। अरे सढ़ुआइन, तू इनके बात ना सुनो, ठीक है? तू जाओ, पैक करो, चलो। जाओ, तो हमहूँ कहिया साढ़ू भाई मिला है नौकरी, है ना? कौन नौकरी? अरे बम्बई से एक ठो फोन करे रही, एक ठो लड़की। लड़की? हाँ, वो 24 घंटा की नौकरी मिला है, 24 घंटा हमें वही लगा रहा है। अरे लड़की नीक ही? बहुत नीक ही, फोटो पे हम वीडियो कॉल बात करे रहेन। तब हम नाई जाब। अरे? काहे, जाओ? नाई, हम नाई जाब, हम चली जाए, सौतिन लाइके बैठाई दियो। जातिउ ना, मने हम तुम्हें मना करे हन, अब जाइत हम कमाए वमाए। नाई, हम नाई जाब। अरे नाही सढ़ुआइन, कैसन बात करत हो? अपने दीदी के हालत जनते ही हो, वह मेर के वही, तू काते ना जाबे? नाई, हम नाई जाब जीजा। का भवा? ना जातिउ चाहत ना, हो लई जाओ कि इनका, लई जाओ, इनका लई जाओ। का चाहत हो कि मने हमार घर वाला तू आ जाए? मने सढ़ुआइन, लाली लिपस्टिक बाला बुदिया जौन चटके लगावत हो, कहाँ से आई? साढ़ू कहीं कमाए धमाए दो तब तो ओका लइके दीहैं। तो का चाहत हो जीजा कि हम चली जाई, घर में लाइके सौतिन बैठाई लिए? अरे ऐसन कुछ ना हुई, कमाई जात है, मने कमइहैं कि सौतिन लइहैं मैं? सौतिन लाई बैठाई लीहैं, अभी नाई जानत हो आप। का भे साढ़ू, लई जाओ। साढ़ू तो नाई, हम नाई जइबै। नाई जी, सढ़ुआइन चलित है हमरे। अरे नाई लिहे जाते हो। चलो छोटू भाई। नाई जइबै। ए साढ़ू। चलित है साढ़ू। अरे लई जाओ इनका, हम जात रहेन बम्बई यार। अरे नहीं, अब हम चलब बम्बई। हम संभाल लेबे भैया। तो जात हो? हाँ, चलित है, चलो। जाओ, निहायत लतखोरे साढ़ू हो। जाओ। बेइज्जती कई दीस यार सढ़ुआ। का हो? सढ़ुआइन बड़ा लल्लन जात रही। नाई, नाई जाबे। काहे न गई हो? हम नाई जाब, हमहू बम्बई चलब। सढ़ुआइन के वही चुम्मा बम्बई जइहैं, मुँहा देखे ही हो? हाँ। जाए के काम करो घर के, चलो उठो, चलो। बम्बई जइहैं। देखियो भैया, ये नहीं हुए लतखोर साढ़ू, ऐसे रहत हैं। अब ये हर चौथे दिन हमरे घरे पहुँचा रहत हैं, हमरे मेहरारू बहलावे फुसलावे, और लइके चला जात हैं अपने घरे। अब बताओ आप लोग, ऐसे चली तो कैसे चली? लेकिन हमहू बहुत बढ़िया दाव खेलेन। एक चीज है कि मेहरारू जो है, सवत कब्बो बर्दाश्त नाई करत ही। हमहू दिमाग लगाइ के झूठे कहि देन कि बम्बई जाइत है। अब देख लियो, नाई गई, काम करत ही घर मा। ठीक भैया, जय राम, जय हिंद दोस्तों। तो वीडियो कैसा लगा? वीडियो अगर अच्छा लगे तो वीडियो को लाइक करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करना ना भूलें और मिलते हैं अगले नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय हिंद।